कबे कलउआ? का बे? यार, मेहरारू साला बियाह होइ गया अपन सबके। हाँ, बियाह तो होइ गया। लेकिन ओकर कुछ समझ ना आए। अबे गवनउ ना आया यार, अबे सही से बतियाउ ना पाई तोका, सही बताई। ना बात भय ना बे। ओकर बारे में कुछ जाना तू अपने मेहरारू के बारे में? अबे कुछ ना पता चला, ओकर कैरेक्टर कैसे है। यह तो जानब जरूरी है यार, जिंदगी ऐसे थोड़ी बिता सकी थी। बाबू पता नहीं केकरे मूड़े बांध देहन यार, एक बार दिखाई न देहन अबे सही से। जिम्मेदारी ऐसे नहीं होत। पहले साला का करे, पुराने जमाना में शादी हो गया हमार तो। एक काम करा। हाँ। यार पता करे के पड़े यार, चला ओकरे घरे। चला जाए? हाँ। लेकिन बाबू जब पूछी कहाँ जाता है, क्या करबा? बाबू बता दीन जाए, पढ़े लिखे जाती पेपर दे। हाँ, कह दा बनारस में। पुलिस की आई गया है ना? हाँ बे, पुलिस और का, भर्ती आई नहीं है। बाबुओ खुश हो जाए। बाबुओ सोचिए लड़कियाँ पढ़े लिखे में मन है। पुलिस की नौकरी पाई जाए। आई जी, उन्हों खुश हो जाए। गाँव में नाम हो जाए। चला जाए? कब चली? तुरंत ही चल। और का बे? चले? तुरंत, कल करे से आज करे, आज करे से अब, तुरंत करब। कहा तहा तुरंत चले। जाना जरूरी है। दू ठो लड़कियां हैं हमरे, वो दोनों के पता नहीं लागत कहाँ घूमत रहा दिन भे, न कने घरे काम देखे, न धाम देखे। बजरी काटे के पड़ी है, धान काटे के आई गया है, एकदम चैती बोवे के टाइम होइ गया है। ये लड़कियां हमार ना मालूम कहाँ घूमत रहा है, समझता है? का हो बाबू? का करता है यार बाबू? कहाँ रहा तू सबे? अरे यार, वहीं तो रहे यार। दिन में साला हमका काम करत करत जान ला परेशानी बढ़ जात है। तू सबे कानी कहाँ घूमत रहत? कातिक के महीना आया। ललउआ कलउआ के बियाह कइ दे। हाँ, करे तो वही बियाह, ई बात। मेहररुआ लिया देते। तू सब जब देखा तब यार मेहररुआ सही रहत है। तू सब मेहरारू लिया लेबे जो ना कर, जा ससुरारी जाए विचार करे यार। बताओ बहन का, बताओ अब। ससुरारी ना जाए विचार करे। हाँ। हम सब फार्म भरे रहे कि पुलिस वाला। अच्छा। ओकर आज पेपर है। बनारस जाए का? बनारस में। केथक फार्म हो रहा भाई ये? पुलिस, पुलिस। पुलिस का? पुलिस बन के आओ। अरे का भैया? बार बेटवा एकदम जान लग, तू का सोचत रहा, आवारा है का? अरे नाही बेटवा, हम तो माई बाराही से मनावत है कि हमार भैया रे इतना पढ़े लिखे हैं, कुछ आगे निकल जाए, हमरो दुख कट जाए साला। लाओ फिर खर्चा पानी, किराया भाड़ा दा हम। अरे हम यहाँ होता बे, हम खर्चा पानी बेटवा हम अपन पूरा लुटाई दे, अभी बात टेंशन जिन ले। बाबू तू। ले 100 रुपये तू ले ले बेटवा, 100 रुपये भैया के दे दे। अरे और तो 20 देता ही हो तो ओकर सब चाय नाश्ता कर ले अपन। ठीक है। जाए फिर? हाँ जा बेटवा। ध्यान दे घरे दुआरे। 3-4 दिन लागे हमका सबके। 3-4 दिन? और जा इतनी दूर यार। ट्रेनिंग रोनिंग बा का है में? ट्रेनिंग वोनिंग ना, ट्रेनिंग है, ट्रेनिंग। अच्छा, अच्छा, तो जा, ठीक है। पढ़े लिखे होता तो कुछ जनबो करता। अरे। इनका का पता? दू लड़कियां पढ़त हैं, तो आवारा बताए रहबे। तो पुरनिया मनई बेटवा, हम कबो स्कूल के मुँह देखे ना, का बताइए भाई। चला, अब हम सब स्कूल के ना, थाना के मुँह दिखाओ तो। चला, ठीक है बेटवा। कह दे भाई, हाँ। जाई? हाँ। जा नहीं, माई बाराही, जा। चला, अरे भैया, खुश रहा भैया। भैया, जा, जा बेटवा, जा। जा भैया, हमार जा। खूब बढ़िया से भैया ट्रेनिंग दे, हाँ। तो गाड़ी पंचर होइ गई है। अब अपने आपन सही रहा था, जे मांगे आवत दई देत, लइ जात हिन। कितनो मांगत रही, अब गाड़ी दई नाहीं सकत कौनो कीमत। नमस्ते। नमस्ते, नमस्ते। चाचा, हमका लोग के प्रेमचंद खियाँ जाए के रहा, सनहुआ प्रेमचंद। सनहुआ। सनहुआ? हाँ। प्रेमचंद के घरे? हाँ। प्रेमचंद के घरे भैया ऐसे नहीं जा। हाँ। ऐसे गली से ऐसे निकल जाए आगे। अच्छा, हाँ। गली से आगे एक ही गली बा का और एक ना, ऐसे जाबे तो एक ही गली ऐसे पड़े, हाँ। एक ही फिरेस पड़ जाए। काफी गली पड़ जाए। अरे तो का जाने से और पूछ ले है यार। चला ठीक है। और का? गाँव ना मनई थोड़ी क्यों खत्म हो गया है? ना, बहुत मनई है। सही आपको याद है ना? हाँ, हाँ, और का? जा ऐसे सीधा चला जा बचवा। चला ठीक है, चला। रिश्तेदार है का तू? हाँ, चाचा, हम सब। अच्छा, अच्छा, समझ गया, जा। जा, जा। अबे कलउआ। का बे? गाड़ी टुकनी घरे जिन चला। हाँ यार, ससुरारी ऐसे जाब अच्छा ना लागत रोज रोज। हाँ, छूछे हाथ चलबे का मजा आए। कोनो गाँव के बुढ़िया सुढ़िया हो, चल पता करा जाए, इंक्वायरी करी। कहाँ सोचत बे तै? अरे इंक्वायरी करे ससुर निकले ही है, अरे बे तै सोच लेते अच्छा ना। चल, चल पहले पता करी। अरे भैया, बुढ़ाई दाएं सब चीज करे के पड़ता है, क्यों भैया ना यह का करी, चली दुआर उआर बहारी। अरे राम हो। का होई बुढ़ाई दाएं कुछ। कभी कलउआ, मैं बुढ़िया देख एक नंबर लागत है। हाँ यार। जमता नहीं। अरे बूढ़ा जुल्फी कटाइला, फिर ना आई जवानी। और बूढ़ा? ए दादी, का हुआ बूढ़ा बूढ़ा करता है? का हुआ? गलती गाड़ी में से। ई सब कौन गाना है रे? कौनो बात ना दादी, तनी बैठक, बैठक, गुस्सा जिन। बैठा, कुछ बात करे क्या तू? का बात करे के हम? बैठा, बताइए। बैठ। और दादी? ठीक है बेटवा। अरे बूढ़ा दादी। अरे बेटवा, हमका ई दादी ओदी जिन कहा, हमार नाम छटंका है। छटंका? हाँ। भाई, तू तो देखो जवान लागत हो हमका। और का, का बुढ़ाई गया है क्या? बहुत। बता बे। अच्छा, हमका छटंका दादी। हाँ। एक ही काम रहन हमका तो। कौन काम रहन बेटवा? प्रेमचंद के जानत हो? हाँ, जानी थी। उनके दो ठो बिटिया हैं। हाँ, बाटी। का नाम है बताओ? अबे यार, चंपा और चमेली। बाबू बताए रहे ना। हाँ। बाटेन? हाँ। बहुत सही दादी। उन्हन हमारे दोनों जने के मेहरारू हईन। मेहरारू हईन? हाँ दादी। गवन अबे ना गा है। लेकिन तू बिना गौने थौने के चला आया है? हाँ? अरे हम सब चार मनई देखिए का कहिहैं? गलत काम करे ना आए। अपने दमाद ऐसे चला आई हैं। अरे दादी, समझत ना आए हो तू। हम सब आए, मिले ना आए, सुना। हाँ। बस देखा भाई। अब ये देख ले कि चंपवा चमेलिया कैसे जब गवन थवन करा लेता तब जाके देखता इसे। अरे मेला आया है दादी। मेला आया है तो कुछ खर्चा पानी दे दे, वरना मेला ना देखिए। के भेजवा दे रहा, आवक जरूरी रहन का तो। अरे दादी, गुस्सा जिन, रच के आराम से, हमहू सब लड़किया है, मेहरारू बियाह हो गया है, लेकिन इनका मेला दिखाई दे पहले। तू दादी बगैर घूस लेहे मनबू ना। दा मेला देखा ये। कितना दे? 10 रुपये में हो जाए? 10 रुपये में का होए बेटवा? ला दादी, ला। कितना भाई? 50 रुपया है दादी। रख ले, का गिनत हो? गिना जिन। अब बतावा, अब बतावा, सही सही बात के हम सब सिर्फ देखा चाहित थी बस। हाँ। ठीक है बेटवा, लेकिन सुबेरे मिल पइहैं। सुबेरे मिल पइहैं? हाँ। कहाँ मिले हैं उन्हन? सुबेरे अइहैं, वही नलका पानी भरे अइहैं। अच्छा, ई नलका वही के? हाँ। चला, फिर इंतजार करी दादी। हाँ, इंतजार करे के पड़े भैया। चला, ठीक है, बैठ जाते हैं, इंतजार करते हैं। मिले बिना तो जाब ना, एक बार बस देख ले बस। हाँ, मिल जइहैं। देख, सवेरे यहीं देख ले दादी ना, तो हम सब सुकून मिल जाए। असल में हम सब गिफ्ट उफ्ट लाई ना, गिफ्ट मतलब जानतू? गिफ्ट। तोहफा, तोहफा। अच्छा, अच्छा। इनाम देबे का कुछ हमसे, ताकि मेलवा देख ले। हाँ। उन्हनों के जियरा के तसल्ली रहा, कलउआ, कलउआ आए रहन। तो ये कहा बेटवा, मया था, लेकिन आ यहाँ संतोष कई बैठा रहा। ए दादी हो, अब दोनों मिला आइत गवई है। हाँ, आई गया है। तू रोटी चावल तू बनाए रहा। ठीक है, हम बेटवा बनाए लेबे। हम सब जाते ही मुर्गा उर्गा लेके आवा, वहीं बनावा जाए बढ़िया। ठीक है, ठीक है। हमहू ललउआ कलउआ दोनों मिला खा, तुहू खाओ। ठीक है बेटवा। जाए फिर? हाँ, जा। ठीक है दादी, रहो। ठेकवा खुला हो ना दे। हाँ? ठेकवा। खुला होए यार। अरे बेटवा, इहो पियत जात है। नहीं, कबो कभार मार ले ऐसे हवा में। पूछत है। देखब ठेकवो ना देखी कभी। चलते दादी, चलते दादी, लइके आवत है। रोटी चावल तैयार है। तैयार करे रहा। ठीक है दादी। जल्दी आया तनी। ठीक है दादी। अरे यार, प्रेमचंद बैठा तो हाँ, एक तो दाढ़ी उड़ी बनवाए में तो तैयार हुई गया है। जय राम प्रेमचंद काका। अरे भैया हरिचंद, जय राम भैया, का हाल है भैया? और ठीक है, और दाढ़ी उड़ी सेट करा। हाँ भैया हरिचंद, गए रहे भैया आसिफ किहाँ भैया। हाँ। अपने रानीगंज। रानीगंज? हाँ, गए भैया उनके कहीं दाढ़ी बनाए, बाल डाई ओई कहेन लियाओ लगाए दी, कहेन एक नंबर लगबे। हम चला गए रहे एक दिन कटावा मारे, हमरे यहाँ छील दे। अरे यार हरिचंद भैया, हमार बात सुना, तू हमरे साथे चला करा। हाँ। चला जहाँ तहाँ कटवा देब आसिफ भाई किहाँ ना, हाँ। कहबे कतौ कटते ना यहाँ। वहीं के बगलिए एक मिला और काटत रहा। अरे वो सब ना काट पउते न यार। हरिचंद भाई। यार, ई केकर भैंस या चला दी बेटा यार। वो यार भैया हरिचंद का हट गए हम डॉक्टरो बोलाई का, यही डॉक्टर आवत हैं तो ओकरे मतलब ऐसे आवाज करती है वो। डॉक्टरो आवत हैं। उनके पड़ोसी वाली। हाँ, हाँ, पड़ोसी वाली है। देखा तू लग जी का भेज दे, काहे दिमाग खराब करे बा, वहाँ, वहाँ करे बा। लागत हमको लागत भैया गरम भैया डॉक्टर बुलाए यही हम। बुलाए ले, ना तो ऐसे चिल्लाए खोपड़ी खाई जाए तो। नहीं, औते हुइहैं डॉक्टर हरिचंद भैया, औते हुइहैं डॉक्टर। हम जाई तनिक हमार तिल्ली झारे का है यार। जा भैया हरिचंद, तिल्ली हमहू भैया जाए के है, हमहू अबे देखा चाय पानी देखी बना है कि नाही अबे। चली झार ले, ना है देखत है मौसम गड़बड़ात है, कहूँ बरस देंगे बह जाए तिल्ली नारे में कुल चली। चल ठीक है हरिचंद भैया, चलें फिर आप। हम चलते हैं, चला। फिर मिले 10 ठीक है, ठीक है, ठीक है हरिचंद भैया, ठीक। अरे बिट्टी जल्दी आवा, हमका जाए के कचहरी ले आवा, चाय वो देखा बनी है कि ना, ना हमका बहुत लेट होए। दीदी, चला, बेरा होइ गई है, बाबू बेर होता है, चिल्लाता हुआ है। का दीदी, का बाबू बार बार, बार बार लगा रहे, बिट्टी रे, बिट्टी रे, चिल्ला के बहाई देते। चूल्हा बनवाई परत तब। अरे बिटिया, हाँ बाबू। बनाए उनाए है कि नाहीं? सब्जी भूजे ही बाबू, चुरा तहाँ जाते परेठा बना दे जाए, तनी पनिया भर ले। ये नहीं, जल्दी कर दे, हमका जाए के कचहरी जाए के ना, हमका बहुत लेट होइ जाए। चूल्हा बनवाई परत देखत ना, इतनी बेस लपटियान तही हम सब। दढ़िया उढ़िया डाई ओई कराई, मतलब ठीक लागत है कि नाहीं? हाँ बाबू, एकदम छछोन्नर लागत है। ऐसे लागत है जैसे दीदी बियाह करे बाबू जात है, देखत हूँ। आज अच्छा, ठीक है बिटिया, थोड़ा जल्दी कर दे, हमका जाए के है, कचहरी जाए के है। आज बाबू अपन छछोन्नर देखात है। जाते बाबू पानी ठीक है, ठीक है, जा। वही लगा के बाबू बियाह करे जात है। का दादी? हाँ बेटवा। रतिया सुबेरा होइ गवा, चंपवा चमेलिया देखानी ना है अबे तक। सुबेर होइ गया बेटवा, तनी के मुँह हाथ धो लिया, हाँ। आराम से बैठा, नाश्ता पानी कर लिया। समझे? अरे, हियाँ नाश्ता पानी करे आए, मेहरारू देखे के चक्कर में रात भर सोए ना। चंपा चमेलिया तो है, इहाँ वहीं पानी भरे, यहीं दिखाई दे। ए, कल से यही कहत हो तू। अरे, तनी बर्दाश्त करा। लगा दे। इतना बर्दाश्त। दादी के चश्मा लगा, उनके दिखाए रख तू। तोरे आँखी में हो गया है मोतियाबिंद। अरे, मोतियाबिंद नहीं। रुका, तनिक देखा, लागत कैसे बूढ़ा हो। अरे भैया, ये सब हमका नहीं। अरे, एक बार देख तो ले, हम सब कैसे लागत है। अरे भैया, हमका ये जिन कहा। अइया। जमत है दादी? बेटवा, हमका नाही जमत है, ये सब इतना अच्छा लागत है, का बुढ़ाई ना, ये सब हम ना लगाई। सही कहत हो दादी। हाँ। लेकिन देखा, चंपवा चमेलिया दिखात ना है। चंपवा चमेलिया भाई, यहीं दिखाई देब, हम कहत अब बर्दाश्त ना होता, बताई सा। बर्दाश्त ना होता, बैठा रहे के ना। मुर्गा खिया दे, पैसा मेला दिखाई दे दे। कोनो एहसान ना करता भैया, जब अइहे तो मौत का दे। दादी। अरे बेटवा, वह देखा चंपा चमेलिया, यहाँ वह पानी हाँ, भरत। चंपो चमेलिया दिखा। वह देखा पानी भरत नहीं है कि नहीं? हाँ भाई, दिखानी। अब दीदी, बाबू नलकवा नाय बनवाए पउते, नलका बिगड़ा है, कब से कहते बाबू नलका बनवाए दे, बनवाए दे। देख ले बेटवा, वह भरे आए हैं दिनों में। हाँ दादी, देख के ले। दादी। हाँ। कहते ये मेला वाला कब लागे? परसों को लागे बेटवा, मेला ही। परसों लागे? हाँ, परसों। तो चला तोका केला खिया लिया दादी। देखा बेटवा, अगर तोरे बुढ़ऊ होते ना, हाँ, हाँ। वो रहेन है जब, हाँ। तो केला ओला लाई जात रहेन, खाए लेत रहे। हाँ, हाँ। अब आइए ना यहाँ, तो के लिए आवे केला? अरे, ला दे, कोनो दिक्कत नहीं। ठीक है बेटवा, ले आए, धर, खा ले। जलेबी खा लू। जलेबियो खा ले बेटवा। अरे, जलेबी, लेबी न देबी, गुरही जलेबी। जलेबी लेके आओ। ठीक है। दांत होता है, खा लेबी ना। हाँ, सब खा ले। अरे दादी, रसीली है इनकी एकदम। अब आइए, हम जलेबी खियाओ। हाँ। ठीक है। दादी, खाबू जलेबी जरूर। हाँ, हाँ, जलेबी खा ले। आज गाड़ी बहुत चला के चला आई है, अब गाड़ी ठंडी हो जाए तबे निकालब अब। ए बाबू, पैसा दे दे। का बा बिटिया? पैसा दे बाबू। का करबे पैसवा? मोबाइल लेबै। मोबाइल लेबू? हमका मेला घूमे के है। मेला घूमे का है? हाँ। तो का इनका मोबाइल ले क्या है? हाँ बाबू, मोबाइल ले के है, जानता परीक्षा होए वाला है, हमका ऑनलाइन से पढ़ाई के है। अच्छा, तो बिटिया कितना देई फिर? 10-20 हजार। 20,000? हाँ, और का बाबू, 5G लेबै ने। 5G? हाँ। तो हम कहत रहे बिटिया, गड़िया ही ठंडी हो जाते तो सथवे में लिया के चला जाई तोका सबका हम। हम दोनों जनी अकेले, हम दीदी जाबै, पैसा दा। चले जा बाबू, पैसवा दे दे बस तू। मतलब चली जाबू दोनों जनी अकेले? हाँ। हमका ढेर दे है बाबू। ढेर? वो तो मेला देखी, हमका 100 रुपये दे देबो तबो चले। हमहू मोबाइल खरीदब बाबू। दीदी खरीदी तो हमहू खरीदब। ना, देते बराबर है दोनों जने के पैसा। तो मोबाइलिया कैसे ले बाबू? हाँ, 20,000 तोका देते ही, 20,000 इनका हम दे देते ही। उनका 125 रुपये दे बाबू। नहीं, उनका 20,000, तोका 20,000। हमहू मोबाइल खरीदब दीदी। अच्छा, तोका तू बड़ी है, तोका 500 हम ज्यादा तोका दे देते ही, जा। अब मुला जल्दी आओ घरे। आटा पाटा। ठीक है। चला। जल्दी लेके मोबाइल आओ मुला बिटिया, हमका जाए के है कत्तो वहाँ। ठीक है बाबू। हाँ, चला, मुला जल्दी लेके आओ मोबाइल।